ए भैया, भैया, तू तो यार पी के सोवइ रहा, तू तो का हमार बियाहवा करउबा यार। अरे, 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 अरे माई, आई, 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 आई। छोड़ा यार। अरे माई रे। छोड़ा यार। पिए रहत यार, पी के एकदम नशे में टुल रहत यार। कहत ही भैया, कितना दिन से कहत ही यार, जितना कमाई थे तोही ओकर 10% हम देई थे यार, कही तुम्हार बियाहवा कराए भैया, तोही हम 25% देब, जितना कमाब हम ओकर 50% ले लेबा करा तू हमरे कमाई के यार, लेकिन हमार बियाहवा कराई दे यार, कराई दे भैया। बजे ते? 5 बजे का रे? कबले हाथे से हिलाइब बोला ये भैया, हमरा लाई रही एक अरे, लुगाई। बे तैके बात करे है ने? कुछ ना बात करे है यार, तू दारू पी पी खाली नशे में रहत है भैया। कहाँ नशे में है, देखत है? भैया, हाँ? 5000 के एक खम्मा लाई है, 5000 के वो इंग्लिश, मतलब एकदम तड़का, एकदम पीवे के बाद ना ओकर टानिक जैसे समझा, एकदम पी के मस्त। जो, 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 तुरंत लेके आओ, पी ले एकदम, तब तुरंत फिर फोन लगाई, तुरंत आज फाइनल करके रहा एकदम। हमार वाला काहे पी लेता, उसी ज्यादा नशा चढ़ाते हैं यार। जब तू पी पी नशे में हो जाओ, तुम्हारे को बियाह कराऊबा यार। उल्टा सीधा जिन बोला कर। ई कहत है, तोर भौजी कहाँ रे? काहे, भौजी का करबे? पूछत है। पी के जाबे तो गड़िया में डंडा डाल देंगे। हाँ, तब तो यही सुता है, घरे गए ना है। और ई पहले बता, अब पसीना उसीना कुछ लगा उगा त ना हो ना? नाही, कुछ लगा ना हो, काहे कि कौनो कुछ इमरजेंसी हो का? फोन आवेला का तोरे भौजी? देखा, देखा, वो कोनहु के मन होए एकदम। हेलो। देबू? नहीं, नहीं, तो डार्लिंग, हम कतौ ना है, आप बगीचवा में सुता रहे। सुबेरे ना आए सुता रहे। अरे, कुछ काम रहा, गए रहे, तोहरे काम से गए रहे। का तू बार बार शक करत तू? ठीक है, रखा, घरे ही आवत है, घरे। हाँ, ठीक, ठीक। ए भैया। आय? ए, ये सुनते ना। वो तोरे भौजी फोन रहा रे। तो भौजी फोन रहा तो भौजी से कहते ना अपने बहनी से बियाह करा दे, तू है अपने सड़ुए से बियाह करा दे, राजू बियाह बियाह परेशान है यार। करत है ना, बात का करत बात करते बाबा जी, घंट बात करते हैं राजू यार, का बताए, अपने हाथ से हिला हिला के हम थक गए यार एकदम। एक काम करना, आज तो उहे खम्भवा लिया के दे दे, एक राय खाली दे दे, पी ले, ओकरे बाद देख। खम्मा देत है, पिए के बाद अगर हमार शादी तय ना भई, हमार बियाह तारीख ना पड़ा, तो तोहे तोरे मुँह में आपन वाला डाल देब, आपन हम पियाई देब, मतलब। तुरंत लिया, अगर ना तोर बात कराई तो फिर तय कहे, जो, जो, जो बच्ची, जो थे, जो तो तही तो एक नालायक ना है, अच्छा लड़का है। हाँ, हाँ, जो, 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 कितना ना तो तोर भाई है, जो इतना कह देवा कर, पैसा तोरे पास आवत, हमरा पास तो आए तो तुरंत ही तोर दे देबे ना। जात है, लेकिन एक बात याद कर ली है, अगर बियाह शादी ना कराए इतकी बार, तब इतकी बार तो हम भौजी के सेक देबे। क्या बोलते हैं? अरे, हाँ? अरे यार, मतलब, समझो, समझ हो, वो कह देबे। हाँ, ठीक हो, लेके आओ जल्दी, हम ही बैठा है ना। दारू साला यहीं रखे रे, पता न कहाँ गायब हो जात है, का बताई हम, ना मिलत हो। अरे राजा, दारू से ज्यादा मजा इन्हीं और भौजाई में है। ऐसी बढ़िया नशा कतौ और मिलबे नहीं करे। ऊपर इस चुम्मा ले ले, का पता। एक चुम्मा ले ले, का केहू देखत ना, भैया तोहर है, भौजी गहरी नींद सोई है। एक चुम्मा ले ले, क्या? नहीं, गलत हो जाए। केहू देखे ना, एक चुम्मा ले लेते हैं। सॉरी, राजवा। कैसन हो तू, यहाँ का करत है यार? ओए, चला बैठे दे, हमका एक चीज बताई भौजी। का हो? दारू होत रहे, माँ दारू, ई जाना तू का तू? कैसन दारू? तो कोनो मारब जरूरी बा का? अरे तो हमार हथवा का पकड़त है तू? अरे यार, वैसे मतलब, देखे के बाद मन कह दिया, हमार बियाह शादी होत ना, तो अपने कहे अपने बहनी से बियाह कराए दे, नहीं तो का दिन तोरे साथे कांड कह दिया, तो भैया एक ही तोहार भैया हैं छिनरा, वैसे तू छिनरा, अपने बहनी के लिए कि ओकर जिंदगी थोड़ी ना बर्बाद करबई हम। बर्बाद करबू? अच्छा बताओ, कितना कमाई थे हम? हमरे कमाई भी घर चलत है। कमाई वाली बात तो नाहीं करबे तो अच्छा ही रहे, ठीक बा? छिनरा है ना, तो हमार बियाह ना कर, छिनरा बियाह कर दो ना, सुधर जाबे हम, छिनरा हो जाओ, मतलब सही हो जाबे। बियाह से पहले ना सुधर, बियाह के बाद कब सुधर? अच्छी बताए भौजी, अगर तोहार जैसे अपने हिस्सा हम कमाइए, तोहे दे देवा करे 25,000, तोहे दे देवा करे, खाली एक आध दे देवा करे हमारे वास्ते। तोहरे जैसन छिनरा के ना हमें 1 रुपया ना चाहे, ठीक बा? और हमसे ज्यादा उल्टा सीधा जिन बोला अरे यार, एक चुम्मे के दबा धीरे से ही गलवा चूम लेबू तो का तोहार कुछ चला जाए? चूम लेबू, 25,000 रुपया मिल जाए तोहे। चूम लेई? हाँ। इधर आवा। हाँ। आँख बंद करा। आँख बंद करा। और चूमी, और चूमी। ई चूमी की बात ना कहत रहे, एक हमहू कही सकत रहे हैं। ई बतावा ना, नरम नरम ओठ पंखुड़ी जैसे एकदम, और धीरे से जब परे ना, अरे जियरा तर हो गया राम, का बताई, तोहर हथवा इतना मुलायम बा, कितना तोहर ओठवा होए। कबहू ना, कबहू ना सुधरबा, कम से कम अब त छिनराइती छोड़ दा। सरवा पता ना का करे लग, लागत चूतिया बना के कतौ चला गए। चली घरे, नहीं त मेहररुआ डांटे लागे, चली। बार बार कहे भौजी, मारा जिन करा करा। मारब, तहार करतब मार खाए लायक। जितना काहे तो हमरे लगे आवत? एक चुम्मा दे देत, एक चुम्मा कुछ जात नहीं। हे देखा, चुम्मा के बात तो मत ही करा, वरना भाई लेब डंडा तो लगा पीटे ही हूँ। एक आध दिन तू सोई रहो, जबरदस्ती तो चुम्मा ले ले। आप फिर उठवा अरे तो कौन कौन बोलत है ना उठवा काहे काट देबे, दतवा, हम दतवा तार गलवा काट लेबे। मतलब, ओइसे हम कहत रहे भैया के, हमार दारू आखिर गत कहाँ गए? दारू तोहिन हेरवाए, कहाँ से तू नफरत कर तू भैया से? इन्हें दारू तू हेरवाए दिए अब। कहिए से तो दारू पिए लग रही? तोहे भी तो जौन 5000 के लाए रहे, 5000 हेरवाए दिए, लेकिन फई can घूरे में। पगला इतना है का? पागल कने पूछा। करे है? ते मच्छरदानी में का करते बैठ के? अरे यार, का तोहे तोहार तो दिमाग हमेशा उल्टा चलत रहत। अपना तो गाड़ी पी के उल्टा रहा उहाँ जंगले में। ऐसे सोचत हा हमके घरे में ना उलरी त कहाँ ये जाई? बताए थे तोहे, आए? हमें खूब पता बा, हमें जिन सिखावा, भाई, ये एक चीज बता दी, कबो इल्जाम जिन लगा के तू, तोहे का लागत हम भौजी मच्छरदानी में चुम्मा चुम्मा ले वही कह रहे का? अब ऐसे तू बोले जी सारे। ये तो झूठा ही पता नहीं कहाँ से चला है, इसे घरे। अरे, तो हम भाई ये थोड़ी के बताओ, ये तू हमें चुम्मा दिए। हम ऐसे कोनो बात नहीं बताओ जाते। ए, यार, बता। रुका तू एक मिनट। तो चुप पहले। आई है यहाँ, ओके सारे को उतना छिनरा सार है गई है, और तू आई के यहाँ हमरे पीठ पीछे आई के ओके चुम्मा देत हऊ तू। और बोला जी ना भाई, एक हुचा मारब तो हो के, और इहर आवा, तोहे कब हम चुम्मा दे हैं? अब वही के दिहू, जैसे, कब दे हैं? जैसे भाई, चुम्मा दे। जैसे भाई छुअत हऊ, ऐसे चुम्मा दिहू पकड़ के। ए भैया, ऐसे बताई, ऐसे अकवारी में पकड़ के एक दिन, दो दिन। तब भाई हम कहीं का लेट होता और यहाँ सुना था तो खूब बात होता। और ऊपर से हमके कहा था ना? तुमके हमरे पर भरोसा ना हो? भरोसा ना है। भरोसा ना है? एकदम ना है। मच्छरदानी बैठी हो, भरोसा रहे? हम यहाँ सोई रहे, ठीक बा? यहाँ सोई रहे, ए जबरदस्ती आन हमार हाथ ओथ पकड़े लगे, भैया, तब हम जाते हैं। ए दे भैया, देखा, ऐसे जाते हैं, तुम्हारा हाथ पकड़ लीन, कहते नहीं बतावत है। अच्छा, तै जो, तै जो, तै उठ, उठ एक जो। आखिरी बात सुन ले, कहिन है कि 25,000 हमें दे दिए, वो करे अपने 50,000 कमाई में कि एक चुम्मा ले ले, वो करे। हम कहे, "इतना महंगा चुम्मा हम ना ले," लेकिन तब वो जबरदस्ती हमका चुम्मा दी ना, भाई, कहूँ लिपस्टिक ये पोछे है, नहीं तो लगा ही रहत वो लिपस्टिक ये हमरे। कितना झूठ बोलत है, हे भगवान, हम का करिए? तोहार लिपस्टिक छूटी था? अरे तो काली के राती के लगाए है, सुबेरे तक सोई है तो छूटे ना, रात भर चपकी रहे। हमें तो शक होता। हमार छोड़ा, तू आपन बतावा, ई टोपी लगाए के सूट बूट पहिर के कहाँ उलरा रहा तू? अरे तो ई फैशन नया खरीदे। कहाँ से पाया है? हाँ? कहाँ से पाया है? खरीदे है। पैसवा कहाँ से आई है? पैसवा कमात है, अब कमात है रे, और कहाँ से? अब तहूँ के दिया, तई के मोबाइल ना दिया रहे ना, अब दिया, ओकरे बाद अब हमार लॉटरी लगत है, अब लगाए है, और ससुरारी जाए भी नहीं। वैसे ही कहत रहे ना, भगैया कुछ गलत ना हो ज्यादा, ओकर बियाह करवाए दे अपने बहनिया से। हे देखा, तोहरे पाले पड़ के तो हम भोगते ही है, अब अपने बहिनिया के भोगे बदे ना लेके आए, उनकर पाले पड़ाई अरे के। उ अच्छा पैसा कमात रे। पैसा कमाए चाहे कुछ करे, ठीक बा? हमसे ओसी ना मतलब हो। छिनरा त एक नंबर का है, बात त ऐसन ऐसन बोलत हन कि करे के ना है। बड़ा इनका सबका पता नहीं। उहे तो पैसवा ही देत रहा 20-25 हजार, अब अगर ओसे ना शादी करवाए तो कैसे काम बने हमार, का बताई? तू हर के मुड़ी का का बतियावत है? शादी उदी ना होए ओकरे यहाँ, ठीक बा? कुछ ना, वैसे चला ठीक है। अच्छा, ई कहत रहे, मच्छरदनिया में चली? हट के चला जाए, सुबेरे सुबेरे दिमाग जिन खराब किया, अपना तो गाड़ी भर के पता नहीं कहाँ लोटा रहा, सुबेरे चला आया है, तो चला, अच्छा, दिमाग ही ना फ्रेश। खाना खाई ले। खाना ना बनाए हैं। काहे के? वैसे ही, हाथ पैर हमार खुदिये पिरात, हम खाना काऊ बनाई? तो दवाई हम लेता होते, अच्छा, हमरे चला। चूड़ी सूड़ी कुछ नाई बाटे, ओकर ना ख्याल बाटे। साड़ी कौनो और, चूड़ी कौनो और, ब्लाउज कौनो और, काने में के कौनो और पहिरे है। ओकर 2000 वाला, 2000 बचा। अच्छा, चला, तोहे चूड़ी चाहे ना? चला, दिया दे, चला। चला, त वैसे पहिने वहिने है, चला, तोहे चूड़ी दिया काहे? तब ओकरे बाद हमने आराम से रहब। और ई कहत रहे, बियाह कराए देते नहीं का? बियाह ना होए त ना होए। अच्छा, चला, चूड़ी, तू चला, चला, तैयार हो, चूड़ी तोहे दिया काहे पहले। एक काम करा, तू चला, हम आवत हैं। नहीं, तू चला, तू चला, तू चला। बिना हमरे त ना जवाए। हाँ, वैसे अबे और कतौ ससुरारी जाए खोता के लई, तब तक कहता, "का करबू तू जाए के, हम चली जाब।" चलब। चला तैयार हो फट से। और तू का करबा यहाँ बैठ के? मतलब आवत है, चला, चला, आवत है। जल्दी आवा। चला। टाइम जिन लगाया। एके चली सामान उमान दियाई दे, कई जाने अगर बात पट जाए ना तो कई जाने तैयार हो जाए और बियाह कराई देबे तो हमरो फायदा होए साला। ए भैया, कमवा हमार भाई। पहले एक बात बता। हाँ। सही में चुम्मा लेहे रहते? वैसे बताई ने, भौजी जरवे के नाते बोलत रहे। सही करे, हाँ। तबई हम ओके चाप सके, नहीं ना वो हमरे ऊपर दबाव बनावत, वैसे ही ना। भैया, अच्छी बताई? हाँ। अगर ना तू बियाह हमार ना करउबे ने, तो धीरे धीरे हमार समनवा इत्तेक छोट होई जाए। नहीं, इत्तेक के ना होई देब, हम लंबा बनवाई देब। एक काम कर भैया ना, 2-3 हजार रुपया देते, जात ही ना, बाजारे जात ही, ओके सामान उमान बाबा जी का घंट ले लिया तू। हाँ, ये कहा सुन, पहले सुन, अरे सुन ना। सुन ले एक बात, ओके जात ही बाजारे, सामान दिया, चूड़ी उड़ी ना रहा, लिपस्टिक उपस्टिक दिया के ओके खुश कराई के आई, धीरे से बात करब, रात में आराम से सूतब जब ओकरे लगे ना, तब ओसे बात करब, ओकरे बाद मनाई लेबै, धीरे से बियाह तोर कराई देबै। हाँ? हाँ। का बात करते? हाँ, दे भैया। गूगल पे कइ दी का तोरे? एकदम कइ दी, तुरंते हम चलाई थे, लेकिन एको पैसा ना है। 10,000 तोहरे में भेज देते जाते। हाँ? 10,000। ए भाई, बच्ची तोहरे में क्यों नहीं? अरे सारी भेज, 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 भेज। एक दिन मऊ मेहरारू पाई। अरे तो हम ना, और है अपन लुल्लू लेहरा, हमरे भेज दे, भेज दे, पैसा भेज दे। तू बाजार पहुँचे तो लगे पैसे टका टक जाए जा। जरूर भेज देबे ना? फोन पे, पेटीएम जाए, जौन का जरूर भेज देबे ना? तुरंत अब्बे भेजे 10,000, तू जा। ठीक है, ठीक है। जा, हमार राजा। भेज, हाँ, ठीक है। यही खटिया पे ना, अब खटिया पे गुल्ली डंडा खेला रही।